यार पकड़, यार पकड़, यार पकड़। कहो ठेकेदार। का भैया? 5 दिन से तू यही करत हा, तोहार एक काम धरात नाहीं, तू रोज नपके बेटा राजू, कमो हो चाहे पैसवा लेबा खाली। अब हाँ रच टेढ़ हो जाए, तू भी तो जौन बातें चल रहा बा। नाहीं, टेढ़ काहे के होए राजू, काम हो चाहे कि 5 दिन अजबो साँझ हो जात है। राजू, मनई हमरे जौन बा, इतना तेज घाम होत है, लेकिन एको दाँव आराम नाहीं करतन भैया। अरे राजू, आराम नाहीं करता है, कैसे कमो काहे नाहीं सरात है? का करी भाई, करत बाटी। राजू, हमार पैसा लौटा दे, तू जौन एडवांस ले आ, हम दूसरे मनई से काम करा लिए, दूसरे ठेकेदार से। भैया, जौन पैसा देहे रहा, कुल मनइन के दे देहे। मनइन दे दिए, ओका का करी हम? देखा, ऐसे भाई बिगड़ा जिन, भियान तोहार एकदम फाइनल कर दे भैया। देखा, भियान पूरा फाइनल कर दिया ना, आज पैसा वापस करे पड़े, समझा? बिहान हमार फाइनल हो जाए। हाँ, बिहान भैया फाइनल कराई दे। हम और कुछ ना जाए, हमार बिहान फाइनल चाहे, नहीं तो हमार 20,000 जौन एडवांस ले आओ, ओका हमार दे, जो हम दूसरे से काम करा लिए। नहीं, ठीक, अगर बिहान ना फाइनल होए, तो तोर पैसा वापस कर दे। सुनता हो? हाँ। एक फटाफट करा, पूरा बिहान फाइनल कर दे। हाँ, चाहे जैसे करे, बिहान हमार काम ही हो, टाई बीम बिहान हमार बन जाए चाहे। चलो, ठीक बा, ठीक बा, जा। एकदम आराम जा, टेंशन जिन ले रखो। ठीक बा, हम जाते हैं। जा। अब भाई जवन बा, पूरा काम परा बा, आई गेन मूड़े चढ़ी के फाट दिने से। पैसा दे के नतीजा यही है, एडवांस ले के मतलब ये दिक्कत होत है, देखत है? हाली हाली काम करबे ना, बड़ी बेइज्जती है, हमार ठेकेदारी चली जाए, बताई देता ही। इतना दिन से काम करत ही, केहू सार हमका अंगुरी ना दिखाई पाए, समझे? ये जौन बा, आई गेन हमरे जौन गाड़ी के बाल लगाए देन, 20,000 एडवांस दे दे हैं। इनकर 20,000 काम के बाद काम बंद कर दी पे, इनकर काम हमरे ठेले जाए, ठीक बा ना? हम जाते ही, बड़का बहन काम करवा रहे।